चले, चले, चले अब्बे। बस करो, होएगा तूसे। चत्तुर कौवा गुहे खोदत है, वही में के आओ तू। जाओ, ई कूड़ा फेंक के आओ, नवा पंखा लेके आओ। बहुत गर्मी बा भैया। ए भैया दुकानदार। हाँ? कोनो बढ़िया पंखा देते हो, मेहरारू बड़ी गर्मी लागत बा। पंखा? हाँ, कोनो है ठीक ठाक? फर्राटा लेबो कि छते वाला? अब चाहे जौन दियो, लेकिन बढ़िया होए, सस्ता होए, अच्छा होए, टिकाऊ होए। फर्राटा ले लो, नंबर 1 का है हमरे पास, हीरो कंपनी का है। आओ दिखाई, आओ बाहर आओ। कै रुपए का है हो? अरे यार, रुपए के बात जाए दियो, पहले पंखा देखो। ये पंखा ऐसा ना भैया ना, यका अगर मनई चलाए दिया था, तो समझ लो एसी फेल है। कीमतिया कितनी है के? कितना जने अपने घर से एसी निकलवाए दिन हमार पंखा ले जाए के। अच्छा। हाँ। अच्छा, कै रुपए का है ये? रुपया का ना पूछो, एकदम सस्ता है। कै रुपए? मांग चलो, ये आपका 1800 के पड़ जाए। अरे, ज्यादा बा भैया, और दूसर कोनो दिखाओ। गरीब आदमी इतना नहीं मैनेज कर सके भैया। तो ऐसे थोड़ा सस्ती क्वालिटी में है, एक देख लियो। छत में दिखाओ, छत में आओ। छत वाला चाहिए आपका? हाँ। अच्छा, छते वाला भैया, ये देखा, ये हैवल्स कंपनी के नंबर 1 का पंखा है। अच्छा। एका छत पे लगा दो, नीचे बेड उड़ जात है, फुल स्पीड में कह दियो तो। का मजाक करत हो यार? हाँ, अगर मेहरारू साथे सोयो भैया तो हाथ में हाथ पकड़ के सोयो, नहीं तो दो जने उड़ जाबो। बहुत तेज चलत है, ठंडी लाग जात है, बहुत जने रजाई लेके सोत, हमारा पंखा ले जात तो। हाँ, तो यही ले लियो, देख लियो। अच्छा, कै रुपए के खोला तू रहो ना भैया, भाई, कै रुपए के कीमतिया बता दियो। यार, पूरे बाजार में पूछ लो, सबसे सस्ता पंखा हम ही दीत है। नहीं, ठीक है बतिया तो हाँ, लेकिन कै रुपए के देबो? बेकार रेट ज्यादा नहीं। ज्यादा ना बताओ भैया, गरीब आदमी है। 1799 रुपए में पड़ जाए आपका ये। अरे यार, तो फिर तो वही पड़ा यार, कनवा चाहे ई पकड़ो, चाहे वो 1800 का, 1 रुपया हमन कम के हो। अरे भैया, कंपनी नहीं देखत हो यार। नहीं, इतना हमें पास बजट नहीं ना भैया, और कोनो दिखाओ। और कौनो यार, फिर मजा नहीं आए तुम्हें। जैसे लई जात हो आदमी गर्मी से बचे के मारा, है ना, गर्मी न लागे, कोई ताई पंखा सबसे बढ़िया बा। 1000 के रेंज में नहीं ना? 1000 के रेंज में फिर एक काम करो तुम, ले भैया, 1000 वाला लेके आओ तो, मंगाए थे, देख लो, देख लो। ठीक ठाक हो, एकदम कंडमय ना होए, पता लागे। अरे यार, तू परेशान न हो, आज तक जे हमरे यहाँ सामान लेबे, वो शिकायत नहीं के बा दोस्त। हाँ, वही कहा। हम सामान में कॉम्प्रोमाइज नहीं करते हैं, ठीक है? देखो, रीको कंपनी का है, चार प्लेट में। भाई साहब, एका लगा दो तो पड़ोस छोटको आएगा। छोटका पे ना जाओ, एका लगा दो तो पड़ोसी के यहाँ ठंडी लागे लागत है, तो एक बात जाए दियो। छोट पर का आटे, ये मन मजा ना आए भैया। यार, तुम्हें कैस पंखा चाहिए? जमत ना है ना को। चलो छोड़ो, हम आगे देख ली थन। रखे रहो अपन। अच्छा सुनो, बताई। नहीं। एक मिनट रुको, बताई। रखो भैया का तो। परेशान ना हो भैया, इतना बजट नहीं ना हमरे पास यार। सुनो बताई, हम ही कहा था ना। हाँ। देखो, पंखा पंखा ही होत है, हवा से मतलब होत है। हाँ। तू नए में ना बाझो। हाँ। ये एक ठो ले लो पुरान, हुआ देखो फर्राटा रखा हमरे पास। हाँ। सस्ते में पड़ जाए आपका, तो लगा दियो भाई साहब, इतनी ठंडी हवा दी, ये शिमला का है। यार, बढ़िया बा, फिर कै रुपये का चाहिए, का देबो पुरनका? रुको, लाके दिखाई थे आपका। लाओ। नंबर 1 कंपनी का है, वजनाई देखो पंखा का है। हाँ। पंखा बाद में देखो तू, देखो वजनाई देखो। हाँ हो, कै रुपये के पड़ेगी? ई पड़ जाए मात्र आपका 1200 का है। तो चलो, इस काम है, हवाइये से मतलब है। लेकिन 1200 महंग बतावत है यार पुरान, ये को 1000 के दिए तो ठीक है। एक बात कही भैया। हाँ, बताओ। ना तोहार ना हमार, एक दाम दिए 800 रुपया। अरे यार, मन हमार का हो, सब तोहरे तो बाबा कंपनी देखो, एयर किंग के पंखा आटे यार, हेरे नहीं मिलते हैं। देखो, मात्र 1000 रुपया दे दे, 200 रुपया और कम, और लेके जाओ। कौनो गड़बड़ी आए तो हम खड़ा हैं, आधी रात फोन करबो, बना के देबे यार। 900। बस ऐसे बढ़ के ना देबे यार, पुरान पंखा देता हो तो बहुत। 900 यार, थोड़ा और बढ़ा लियो। चलो 10 रुपया और लियो, छोड़ो, हटाओ। अरे यार, 10-10 रुपया बढ़ाओ तो मैं थोड़ा बहुत यार, इतना महंग पंखा बा यार, तो सस्ते में देता है ना। यार, मेहरारू जौन है, गर्मी बहुत लागत बे, ये तरीके गर्मसत बाटे ना, तब लेके जाइत बाटे ना, नहीं तो वो हमन के आदमी नवा पंखा लेके जाइत फन्ने खा। चार चार पंखा जे टांगा बाटे, लेकिन थोड़ा कॉइल जल गया बा, कोनो कंडेंसर खराब हो गया बा। चलो ठीक है, ले जाओ, 910 में ले जाओ। हाँ, चलो, लियो। लाओ, चलो साइकिल बंधाओ। हाँ। ले जाओ, तू याद करबो, पंखा लेके आओ कहूँ से। 1800 रुपया का ले जाओ, तो 900 रुपया बचवाए हैं तार। ठीक है भैया, हाँ, चली थन। कुछ बने बिगड़े तो उबे। चलो, हवैये से काम बा, चूतिया बनाए दिहन, 1000 रुपये का पंखा होइगा। चलो भैया, ई सीजनिया तो पारे करे कम से कम, भले पुराना है। अब मेहरारू भन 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 तो ना लगाए, मर गए नहीं दोपहरिया। कहाँ गए हो? अरे बस करो गोबर पानी, आओ पंखा ले आए। आओ, पंखा ही देखत हो, पुरान ना देखियो। 2 साल गारंटी बाटे, दुकानदार समझाइस कि नए में ना बाझो। ई पुरान जौन है ना भैया, 2 साल गारंटी बा, ले जाबो, याद करबो, ओ भौजी खुश होइहैं। बहुत गर्मी होत बा, सरकारो कह देहे बा, 10 से 3 कहूँ घर से निकरो ना, सिर्फ तोहरन जाती हम गए न लावे। बैठो, चलाओ जाई थन, बैठो। दूर रहा, बहुत तेज हवा चले। तूसे नवा पंखा लावे का कहे रहन, तू पुरान काहे ले आए हो? अरे चले भाई, नवा पुरान से का हो, यह देश मतलब है कि पैसो लगाए और सामानो ठीक नहीं लेके आए हो। तूसे एको काम ढंग से होते नहीं है। यहाँ मने कूलर एसी लगवावत है और तू पंखा भी ढंग से नहीं लाए पाए हो। बाहर आदत है सिर्फ भनन भनन करे के, बस कमवा चले से मतलब बाटे। पता नहीं का होइगा। चलाओ महाराज, चलाओ। सबेरे से कह रहे पंखा लाओ, दोपहरिया होए गए। ये बहिनन नहीं चलत है, का जानी कस पंखा लाए हो। चले अब्बा चले, तोरे सामने अच्छे अच्छे नहीं चलते, हमार नहीं चली आज तक, तो चले। दुकानदारो साला बेवकूफ बना के समय लागत का। फर्जी बकतही ना करो, चलाओ का, हमरे गर्मी लागत है। पता नहीं तरवा कहूँ कटा बा, का भावा कुछ। साला दुकानदारो चूतिया बना दिस का ई। अब तो पैसा जौन का गवाई किहिस। स्टार्ट है, पता नहीं लाइट वाइट हमन आवत बा कि ना। ए, हियाँ आओ, हियाँ आओ एक मिनट। का बा? अरे अबू, उंगली ला एक मिनट। काहे के ताई? अरे, एक छेदवा में डार, देखो लाइट आवत बा कि ना है? अरे पागल सिर्री, एके पिछवा खटका लाग रहा, तू का चालू करे हो? नहीं। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो, हम चेक करीता है। देखियो, 1800 मांगत रहे, 900 दे के आवन। अतनी गर्मी भाग बर्दाश्त से। लाइटिया कटिए का? पता नहीं पंखा में कुछ होइगा बा। सबके हियाँ लाइट जलत है, वहुआँ तो लाइट जलत है, तोर पंखवन बेकार है। इका चुपचाप जाओ बदलवा के लेके आओ और नवा पंखा लेके आओ। चले शायद बे, रुको। चले, चले, चले बे। बस करो, होएगा तूसे। चत्तुर कौवा गुहे खोदत है, वही में के आओ तू। जाओ, ई कूड़ा फेंक के आओ, नवा पंखा लेके आओ। दुकानदार बेवकूफ थोड़े रहा, उ देखिस पागल सिर्री हो, दे दिस पुरान पंखा, ले जाओ, लेके आए गयो, झेलो अब।